आइयो बाबूजी। हाँ भैया, आइ गए। कहो, घर दुआर कतौ ना, बुढ़ाई देख केक काटे जाता है। एक बात बताई, ढेर के ज्ञान ना बांटा, समझा कि ना? ज्ञान ना बांटत ही। हाँ। अरे, जितने तू बर्थडे मनावता, खर्चा करता है, हाँ, उतने तू टीना उना रख ले बढ़िया से, चोए ना बरसात में। आ तू जितने का अथी गुटखा बीड़ी पिया था, उतने तू अपन घर बना लेता हो, मेरा उच्चर चला रहता है। इनके घर बना बा। हाँ, वो तो देखत ही बना है। चला, रुक। सुना? हाँ। या केकवा सारा मूस खाए लीस। को घरे सब व्यवस्था होइ गया है ना? सब व्यवस्था होइ गया, वो केक लावे के है बस। अरे तो लाया काहे ना ओका यार? यार, केक बहुत महंगा है। हम तो कहते एक काम करे। हाँ। बढ़िया 2 किलो सूजी मंगाओ यार, हलुआ बनाए हुए काट दे है। अरे यार, पागल है का? बेइज्जती करावे का, का? हलुआ के काटत बतावा बर्थडे में? अब हेमो कौन बेइज्जती यार? केक जाके लाए ले भाई शाम तक, ठीक है? और रिश्तेदार सब न्योता दे दे ना? हाँ, कुल सहेज दीन ही। का हो मुसई काका, देखात ना का तोहका? का बा? घसिया कहाँ फेंकत है यार तू? आ जमीनिया फेंकत है और कहाँ? ये जमीनिया तोहका देखात ना के साटे? एके मनई के आउब जाब लगा है, ओकरे बाद ये फेंक के गान देता तू। हाँ यार भैया, खेतवा से निकाल के बहाई कहाँ? अरे तो घरे उठा ले ना, ठंडी में तापे काम दे। अरे तो यार, घर दूर है, कैसे ले जाई उतनी दूर, हम बता, बता तू। नहीं, खेतवा निकाल के चकरोटो भाग दे। तो कहीं तो देखात ना कि स्कूल ही का देला, एक ही गाँव चकरोट है, आउब जाब मारे एकदम जंगल कइ दे या तू। अरे तो यार, 10 में सर जाए खुदई। सर नहीं, घंटा जाए, बता, बता तू। आया ता दिखाओ दुनिया भरे घाम का। ये एक अरे घोड़ा आवे खुद कैसे ना आवे बतावा। अरे यार, ऊपर एक चढ़ के जाए जैसे जात है सब कोई। बड़ा बदतमीज इंसान है मुसई यार तू। हाँ, नहीं मुड़ोब लादे रही हमने का। यह एक रास्ता है, गंधवाए रहबे। ये न धरब, कहाँ धरब? आखिर तू ही बतावा। अपने खेते में बहावा है। यार भैया, धनवा बर न जाए, बताओ ता खेतों अरे में यार, धनवा बर जे हमारे का मतलब है, कतो कोने अतरे फेंक दे जहाँ खाली हो यार, तोका सोचे चाहिए कि तू का उपजाब रहत है, इम कीड़ा बिच्छी ओलियार रहे, केउ काटे कि नहीं? इतना दिमाग तोहरे है कि नहीं? अरे तो यार, अपना रखा बस, गोराजी यार बता देता ही। का मारे गाँव के तो बहाइन दे आई है सुबह तक पूरा। चला हाँ बतावे। ये ना आया हमका से हियाँ गोरा, दूसरे के नहीं कह देते। तू ही निरखुआरी आ ज्यादा। हम कौन निरखुआरी है? घसिया का धरे आई तू? फालतू जबान जी लगा दे भाई। ना देखा भाई, हम ए! बताए देते ही। रुक जा, रुक जा। धई दे भाई, एक आध घंटा बता देते ही। सही है। हाँ, का बाटे? एक का झापड़ के है, तू मजाक ना करते, मामूली जिन सनकाया तू। हिम्मत हो तोहरे हमरे बाबू के छुई के देखावा, बात करता। राह पर धर दे हैं। छुई कहीं ना दिखा सकी। अब आ खींच दे, सही से बता देता ही। भैंसी के सुई है, सुई हमेशा टिनटिनात रहबे। ना है तोरे बाप के हम धरते का हम। अरे तो एक ही चकरोट आउ जाबा, एक ही ना रखा, समझाई ना, अब होश हवास हो जाया। चुप्पे निकल ले बस, ये बस तू। कुछ ना जानी हम। वो झुराए के फूकबो न करिहे सब। जब देखे तब ये कबाड़ करे रही। अरे तो यार झुराए के बाद फूका भैया रे, फूक दे, बता, बता तू। फूकत है? अबे कतो झुरा नहीं देखा था। चला बतावे। अरे धमका तो एक उठाए लइ गया, सब फेंक दे, इतना ही इकट्ठा कर ले यार, बता, बता तू। एक यार तू सोचा कर अपने दिमाग से यार, गाँव के चकरोट है तो ओका साफ सफाई रखे के चाहिए। दिमाग होता तो सोचे ना। चला आज हमन यार। के बात है, दुनिया भरे के। इनके सब मोहे लागे बेकार है, बस गंदगी यहाँ जैसे वैसे गंदगी करत हैं। चलो निकारा। ए बेटवा। हाँ बाबू। ये जितनी घास उचारी है, हाँ। एका सब एक कथी चकरोटे छीट दे। अब बतावा, दुनिया के मनई है कि आवत जात हन, केहू ना चर्चात है, नहीं दुए भाग छनछनाता है दुनिया भरे के। बतिया सही कहा था बाबू। हाँ, ले जाओ, सीधे बताई। इनके ताव निकाल ले, घबरा जिन। ओहो, इनके दोनों जने के बीचे में एक चीज के फायदा उठा सकित है। नाम का बा? मिर्ची प्रसाद। जाने बेटवा। हाँ बाबू। धान अबकी यहाँ कमजोर, दू रोज में लग के निराय लिया कर। बतिया सही कहत है। और ओकरे बाद डाल दीन जा सल्फर खाद 10-10 किलो लाए लाए। ठीक है। हाँ। कहो। हाँ बाबू। ई सब के किहिस? बाबू हो। हाँ। हमका लागत है ना, ई गुन अखिलेश और रमेश के आटे, काहे कि सबेरे हमार तो है उन्हीं से बहस भय रही। ई तो सही कहत है, एक काम कर बेटो तै। हाँ बाबू। तुरंत प्रधान लगे फोन लगाओ बताई। हाँ ना ले। हेलो, हेलो, अरे भैया प्रधान ताई, हमरे उ टेढ़िया खेत के लगे आ जा बहुत जल्दी। हाँ, आवा। का हो, तू से फोन पे फोन कइ के यार डंडा करे रहा था, हुआँ कॉलोनी जांच करे वाले आए हैं। हाँ तो प्रधान, जब चुनाव नजदीक रहन तो तुहूँ आइ घर 10 दाएं गोड़ धरत रहा है। अच्छा चला ठीक है, का बात यह बतावा। देखा है का? अरे का देखी, जब धान में यार रोग लाग है, दवाई लाइके मारा। अरे भैया प्रधान, घसिया देखा कहत ही, देख लियो का। हमरे धान के ई दशा करे यहाँ ये। का हो? हाँ प्रधान जी। अरे यार, के तोहरे धाने की दशा करे बतावे बैठा है तू, हैं? हाँ तो प्रधान जी, अखिलेश रमेश काम आई। अरे यार मुसाई काका, कैसे तू बगैर देखे केहू के ऊपर आरोप लगाई देबे? हम कहा थी सच सच बताओ देबे, सबेरे झंझट बा हमा उनके। हाँ, सबेरे झंझट बा, झंझट होबई करे। हियाँ से हुआँ तक ई पहाड़ से घसिया गांज देहे हा, ई चकरोटवा बना है आवे जाए बिना कि घास गांजे बिना। अरे तो प्रधान भैया, हम कहते दुनिया रखत, हमें रखत है तो चार रोज में सड़ जाए। चार रोज में सड़ जाए तो का एक काम करा कर निकाल ले। अरे प्रधान, हम काहे निकालिए का? ए मुसई काका, गलती करे है यार, टेटाता है यार। हम कहत है तू न निकारबे, दूसर केउ निकारे आई? ए प्रधान, अब एक तरफे बतलात है तू, बता देत ही, होश हवास में बात करे हमसे, हम बाप पूत इहे करत रही अब। का बे चोन्हरवा? हाँ। अरे प्रधान है एक गाँव के। अरे प्रधान है तो न्याय करे, अन्याय का करे करता? 10 मने ऐसे आवे, भाग चला जाए, हम बाप पूत ही मटक के मरी। अरे तो मरबे है ये, का करे रोडे पे करता है यार, तुसे घास ला ला रखा था। हाँ तो वोट मांगे खोज जाए, कतौ सरिया में, कतौ मड़हा में, कतौ बगिया में, चैन से बैठे न देबे, ले पोथन्ना बैठ पहुँचे रहबे। भैया वोटवा देहा, अब की आए घंटा लेहा, बता देता ही। अरे तनी धीरे बोला यार, ना गटई सटई के भाई जानता है, एकदम बैठ जे, कौनो काम के ना रह जाबे। तनी देर रुका, जाते ही लिया आवे, यहीं दूध के दूध, पानी के पानी होइ जे। हाँ, लिया क्या बा उनका? जिस तरह अकड़ बा तोहरे अंदर ना, बहुत ज्यादा दिन ना चल पउबे का, जान ले। चिड़िया बहुत ज्यादा उड़ान भरत ना, तो गचाक से नीचे आवत है। अपने प्रधानी देखा, हमारे सबके छोड़ा। कहाँ बाड़ू, तनी हियाँ आवा जल्दी। प्याज 3 किलो लिखा। प्याज 3 किलो। टमाटर 2 किलो। का बाटे? घरे सब व्यवस्था होइ गया है ना? सब व्यवस्था होइ गया है, लेकिन आटा नाय बा। ए यार, मूड खराब होता है my. Birthday का मनावत है तो आटे ना, ना बिना आटे कौन बर्थडे रहे? अरे तो चक्के में प्रोग्राम बनावत है, हम का करी बतावत है तू? गेहूं बना के धरे, लेके जा पिसा के लेके चला आवा। तुहूँ तो बुढ़ाई दाएं चला है बर्थडे मनावे। अरे तो यार बुढ़ाई दाएं हमारे ना, बुढ़ाई दाएं सब मनावत हैं, समझे? तू जा आटा धइ के आवे, हम लिखत ही। हाँ ना ले। सब जनी बर्थडे आवे दिन चला गेहूं पिसावे। अरे तब जितना नेवते है सबका वहीं आधी टाकी आटम ना होई जाए, बतावत है। नमकीनिया उमकीनिया लिखे है लिस्टिया में सब? लिखत ही, एका सब तू न लिख पाबू, तो सब पढ़े लिखे बेकार है। अरे अब अपने हिसाब से कितना मंगावे का लिख दे, बतावत है तू। चला गेहुआ लदाई दे। यार, ओ भाई प्रधान। बढ़िया है। कैसे चलत है? गोड़े से चलत ही। अरे वो तो हम जानते हैं, मतलब कैसे नहीं चल के आया। अरे यार, तुसे वैसे काम ही करे है कि आवे के पड़बई करे यार। अरे यार प्रधान जी, छोटा मोटा से प्रोग्राम किन गया है बर्थडे के का, लेकिन हम आपको बुलायो ना रहे। अरे यार, हम तोहरे बर्थडे के पार्टी में नहीं आए ही। हाँ। ई बतावा, मुसई काका धाने से घास निकाल के रोडे पर रखेन, तो तुसे रोडवा से का करे, खेतवा में फेंक दे। अरे यार प्रधान जी, का बात करता है यार? रमेश भाई, तू बतावा यार, यार उनके खेत में घास ना फेंके यार प्रधान जी। अरे यार, कैसे यार ना फेंके, फेंकी दिखा दिया है यार। प्रधान जी, बल्कि हम सब समझाए, एका देखा चकरोट घास जिन फेंका करा बस। अरे एका सब तो हमहू समझाए, लेकिन वो बाप पूत जान ला हमका बोलाइ के यहीं ठीक है, हम ऐंठे के बाद हमार कालर ओलर पकड़ के मारे दौड़ा रहन उनके बेटवा हो। अरे यार, उनका इतनी बड़ी हिम्मत यार, बतावा यार, गलती करता है यार। हमार सब बस सुबेरे भैया बाहर हम कहे मुसई काका, ई जौन घास हियाँ रखत है, हियाँ देखा मनई आवत जात हैं चकरोटे की। आ तू जंगल के यहाँ कीरा बिच्छू में बैठे रहे, बतावा दुर्घटना घट गई तो केहू का जिम्मेदार होए? एक काम करा। का हो? हमरे साथे चला, चला, उनका समझाए दक भैया हम ना फेंके। अरे प्रधान भाई, देखा था यहाँ व्यवस्था में जुटा है, छोटा मोटा बर्थडे करे रही, आ तू हमका लिया चलता हुआँ। अरे तो का करी यार, हमहू तो जौन आ कॉलोनी जांच करे वाले आवत रहन, हमहू छोड़ के आए ही तोहरन से एक वजह से। चला। प्रधान आए हो, इसे नेवतो अब लाई ले है, संजोग चलाए बड्डो में। अरे यार, इस तरह नेवता थोड़ी दिन जात है कि पहुँच गया है तो कहि देता। अरे यार, हियाँ मनई आजकल जे ना पहुँचा था, पूछते ना, तू तो पहुँचा है कहाँ? तनिक जल्दी आवत जाए, बताए देती ना व्यवस्था पे करई के है। रुकी रहा, लफड़ा बा, इनका मुसई का, इनका एक हाथ दे दी, झनक जाए गोली ये सुमुर। हाँ, तो दुई भाई जैसे एक फेंके, वैसे निकाल के चकरोटे धइ दे, नहीं ठिकाए ना बताइ देत ही। अरे यार, चोन्हर इतना गरमात का है यार? ये बताओ, तू हमका एमा देखे फेंकत? देखत नहीं। तब यार, कैसे कह दिया देखे ना तो? हमार तो सबेरे बाहस भरे नहीं ही घासी की वजह से। अरे यार, बाहस भय रही ही, तो एका केउ भी रंज के मारा फेंक सकत है। नहीं, दुई भाई रहे ने प्रधान जी, हम कुछ ना जानी, ते नहीं दुई भाई गुना बस। प्रधान मानते सुबेरे हमारे दू जने के बहस भय रहा है, लेकिन ऐसा काम हम दू जने कहीं ना सकित। हम मानत ही तुसे नाय करे हा, लेकिन ये बाप पूत नाय मानता है ना। अरे तो प्रधान काका, गाँव वाले भाई हैं आइए। अरे यार मुसई काका, हमारे से पागल कुकुर ना काट ले यहाँ यार, हमहू जानता है यार, धान ना लगाए यहाँ, समझे ना? अगर ये तैयार ना हो तो कहतो का खाए ना मिले, इतना ना हम पागल ही तोरे खेत में फेंक देबे। बहावे तो बहा ले, तो इहो जान ले, अगर अबकी केहू देख ले, पेट्रोल छुआ देब हम पिछवाड़ा मा। पहले अपने छुआ ले तू। का बोलता, का बोलता था? हाँ भाई, बताओ का बोलता है तू? और खींच दे बता था, पर इहो बता देता ही। ए मुसई काका, शांत रह, समझा? शांत रहा, एका निकाल ले आराम से। चला हो, तुसे घरे निकल, चला, जा। जा, जा, झगड़ा लड़ाई ना। जंगलों के यहाँ तउआ तो वहाँ जंगली का तो कहे। एका निकाल रहत ले। बताओ तो हम। अरे का बतउबिया यार? चला ठीक है, प्रधान निकाल लेते ही हम। अब देख लीन तोहरो हम। कहाँ गए तो नहीं आवा जल्दी। ये भी ना कही थे, कबो भी कौनो बात पहले कहे नहीं चाहे, जानता है कि नहीं? का भवा हुआ जहाँ का रहा? पहले बताओ, सामान मंगाओ कि नहीं? हाँ, सामान हम मंगाए ले। चला ठीक है, का भा का हूँ बता, फालतू पता ना के फेंक दे उनके खेते में, उल्टा सीधा हमरे ऊपर इल्जाम लगावत हा। तू सब ना छीटे रहा? मतलब तोका अब अलग से हमका विश्वास देख पड़ी अब। अरे हमके तू दुई भाई बहुत तउआ था ना। चला फालतू एक काम करा, केक लाओ हम जल्दी काटी। अच्छा ठीक। आ सुना? का? सुबेरे शाम होई ये एको दाँ किस ना करू। अरे यार, ओका किस ना कहती, बिस कहा थी। बिस कहा थी? और का? हाँ, उहे तो ना करू। चला वहीं कह देब केकवा काटत के। लावा हो, व्यवस्था करा फटाफट यार। का हो रमेश, ई चड्ढो में केकवा काट दी, हम तो कहत ही यार। उतारा फिर बिछाए काट दे ना। अबे, ऐसे ना कहत ही। हाँ। मतलब का कपड़ा पहिरे, ऐसे पहिरे बजे काट दी। हाँ, तो काट ना देते हैं। आइयो बाबूजी। हाँ भैया, आई गए। कहो, घर दुआर कतौ ना, बुढ़ाई देख केक काटे जाता है। एक बात बताई, ढेर के ज्ञान ना बांटा, समझे कि ना? ज्ञान ना बांटत ही। हाँ। अरे, जितने तू बर्थडे मनावता, खर्चा करता है, हाँ। उतने तू टीना उना रख ले बढ़िया से, चोए ना बरसात में। आ तू जितने का अथी गुटखा बीड़ी पिया था, उतने तू अपन घर बना लेता हो, मेरा उच्चर चला रहता है। इनके घर बना बा। हाँ, वो तो देखत ही बना है। चला, रुक। सुना? हाँ। या केकवा सारा मूस खाए ली। हो ये दिमाग तो है, हो ये दिमाग जितना तोहरे है। तो का करी हम बताओ ता, जब कहे मूसे के दवाई ला देत ना सुनता तब तो। मतलब केक लेके आए हैं का कहते, नहीं तो का भरोसा है, मूसे के दवाई लेके आए हैं। अरे तो मूसे के दवाई मने खा बिना ना मंगावत है, मूसे के दवाई अगर धरी हो तो आज मूस केक ना खाई लेत है। तो का हम कहत रहे यार, 2 किलो सूजी मंगाओ, बढ़िया हेलुआ बनाए, उहे काट देख रहा है। चुप रहा यार, मारी सब नाश कर नहीं, कहानी का बर्थडे आज मारे यहाँ बतावा। अरे तो हम कौन नाश कर दिन बता, तब फ्रिज तो धरी ना है ना घरे में, को हम धई दी। अरे तो अच्छे जगह तोका रखे के चाहिए ना। अरे यार भैकरा, जाए दा यार, हमका लागत मूस मुसरी अपने शादी सालगिरह मनाए लेहन। अबे यार, मूड़ न सनकावा यार, मतलब अपने घर मुसवा मुसरिया सालगिरह मनावे के रहत है। अच्छा, सब जने बहस ना करा, केको दूसर मंगाला, काटा जल्दी। अरे भौजी, एक केक कौनो तरह मंगाए यही, अब चलिए फिर मंगाए, वो ऑर्डर देखो तब आवत केक। तो का ये मुसवा के जुठरवा हम तुझे खाब का? एक काम करा भैया, हाथ जोड़ते ही ऐसे निकल जा, घरे जा, जब फिर मंगाओ तो फिर आया, ठीक है, जब बोलाओ तो। इस तरह नेवता नहीं दीन जा, ठीक बा? बोला के दुआरे वैसन भेज द्या। ऐसा करा, जा सूजी ले आवा, चीनी ले आवा, हलुआ बनाए दे, उहे काट दे। हाँ, तू नया रिवाज निकाल दे ना। का करबे फिर? का करब, का हटावा, हम, होइ गया हमार बर्थडे, हम जानते ही ना। चला तो सब हाथ जोड़ते ही। चला। जवन यहाँ जिनिस रखे पइहे ना जगह ढंग के। सहूर न पाती, बस चले बराती।